अरे देखे भैया। ना कौने टेलर से जौन आटे एक कुर्ता पैजामा सियाए है यार, हमका लागत ना पैजामा जौन आटे यार सीधे यहाँ दोनों गोड़वा एक्के में जाता है बार बार। गोड़वा ना जाता है एक्के में। का भाई पहने यहाँ? पैजामा और कुर्तवा तो। पैजामा आई, भौजी के साया पहने बाटे। सुना गाँव वाले, आज हमार देखुआर आवता, अगर रास्ता में मिलके केहू भेड़ खोचा या हमार अगुआ लौटे रास्ता से, तो जान ले एक एक जने के दौड़ाए के मारब, हमका देखाए न पड़बे गाँव में, बता देत ही। अरे देखे भैया। अरे बे, हम देखे के चलते ही जौन आटे, ई बता लौटे, तोका जब जौन आटे जनाए के चाहिए, एक गाँव में रास्ता है, और तब बीचों बीच रास्ता में जौन आटे गारा बनवाए देहे है, ससुर के नाते हम गिर परे कि नहीं? गारा बनवाए देहे? तो कहाँ आए गिरे ही हम? भैया, गोबरे में आ गिरा। गोबरे में नहीं है भाई, तोहका मारत मारत ना ठीक कर दे, बता देत है तोहका हम। एमू है भैया। हाँ, तो हमका देखाता है, होश से बोले, बता देत ही। तो कहाँ था हुआ था यार? हुआ था। लाग ओग तो ना भैया का था? कहाँ गारा म गिरे तो लागे हमरे? का भा भैया, कहाँ जाबे तू? अरे बे, हम घरे जात रहे, घरे जात ही। अच्छा, आवा, चला, हम छोड़ देता ही, चला। अरे, अरे यार, तू तो हमहू के लगे गिर पड़ता है। गिर हम ना पड़ता, तू गिर पड़ता, साले नहीं के तोका मारब अबहीं ना। उठा, उठा। देखा था, इतना गंधात है। चला। तो चाचा। अबे जब तोका लिया है, सौर नाना का ठेलता है? हाँ, अटक, अटक अपना गिरता है, हम ठेलता ही। चाचा, ए चाचा, कहाँ इनका छोड़ देते हैं? शिवाजी में चल रहा था, पता नहीं का। कहाँ का रहा हो तू? अबे ई बता पहले, हम गाँव ना रहे हैं? नहीं, सिवानी में रह जाए, हमरे घूरे गिरा। अच्छा। तो का करे, सिवानी में रह के ले? अरे भैया, उ जानता, हम सोचे जौन गाँव में जाते हैं, हमके सबका सहेज दी जौन आटे, हरदम देखुआर आवत है ना, लौटाए देत हैं सब रास्ते से ही, बिना हमके जाए के सहेज दी, क्यों बोलिए ना। यही बिना तो ना होता है बियाह, तब तो जिन न जनूंगी रहे हो जान जे गया प्रचार करे वहाँ घूम घूम के। प्रचार करे ना यार, हम जौन आटे जानत रहे हैं, पता ना कहाँ सिवारी में चला गए। सिवारी में चला गए। अकेल का करे तू गया है? तो लिया के ना जा सकत रहा? तोका बोलावत रहे, तू घरे रहबे ना भैया। रहबे ना, मान ला भाई, देखुआर आवत होते, रास्ता में कतौ गिरा पड़ा होता तो? बार बार हमसे कहा था, हमका दिखात है, हमका दिखात है। अरे यार, हमका दिखात है, इनका कहते शांत रहा। शांत रहा। अकेल कतौ जाओ जिनकर तोको रोके ही ना। ई का हम मिल गए ना, ये पड़े रहते हैं। बड़ा गंधात है यार। नहीं महके वो। हट। ले इनका संभाल जा। जल्दी नहा धो, कपड़ा मस्त तैयार हो जाओ। ना भाई, आज ये जैसे गंधात रहो, फिर सट हो ये तो है। ठीक है, जात है। अब बढ़िया से तैयार हो के आया, सच बच। गोबर कहाँ जात है देवलिया में? अल्लाह चलो नलका छोड़ के आवा। अरे भगवान, चला। जय राम भैया। जय राम, जय राम। हाँ, बहुत गर्मी है यार। हाँ, दोपहरिया में चला, हाथ गर्मी रहबे करे भाई। हाँ। कौनो दिक्कत ना आवे रास्ता उस्ता में? ना, कौनो दिक्कत ना है ना विशेष यार। बुलाओ यार, लड़किया बुलाओ जल्दी। बुला देते ही। और हाल चाल घर के सब ठीक है एकदम? हाल चाल के मारा गोली यार, घरे में बहुत किचाही है यार। का है का? असल में यार, हमरे जौन एक जने यहाँ ये भाई करक बाबू। बाबू यार, उनका कहे चला जौन आ लड़कवा देखी आवा। काहे ना यार, बुढ़वा पुरनिया रहन, उनका आवे के रहन। अरे बुढ़वा पुरनिया का यार, सहूर हो तब ना, नहीं सहूर है यार। बुलाओ, बुलाओ, जल्दी बुलावा। बुला देता है, उसे लड़कियों नंबर एक है जान ला, शरीर उरीर, फिटनेस उटनेस, हर चीज। अरे बुलाओ यार, देखी तो पहले यार। अरे देख लेबे हमरे भाई के ना, तू फेले न कबो के। अच्छा, तो भाया? और का? तब तो फिर फिटनेस होई। हमसे तगड़ा है। ना, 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 फिटनेस होई, हम जानते हैं। हमसे लंबा चौड़ा है। ई तो आर्मी के भर्ती ना निकलत है ना, ओका अबे तक आर्मी में हो गया। अच्छा। और का? लिया के आवत है यहाँ? हाँ, हाँ, लिया के आवा। अबे लौंडे, तैयार भए कि नहीं? देखुआर आ गया, हम घर में घुसरे रहा है। जल्दी आओ। आवत बाटे। जल्दी आओ, नहीं लौट के फिर घर में बैठी रहा। यार भैकरा, तोहार सब आदत ठीक लागत। एहू वही। का तो यार भैकरा, तोहार सब आदत हमका ठीक लागत, पर यार पता ना कौने टेलर से जौन आटे के कुर्ता पैजामा सियाया है यार, हमका लागत ना पैजामा जौन आटे यार सीधे यहाँ दोनों गोड़वा एक्के में जाता है बार बार। गोड़वा ना जाता है एक्के में, का भाई पहने यहाँ? पैजामा और कुर्तवा तो। पैजामा आई, भौजी के साया पहने बाटू। हाँ? अपने भौजी के साया पहन ले बाटू। अरे यार, उनका मना कइ देवा करा ना, एक्के डारब कपड़ा ना डारा करा। मांग ले होते और नहीं रखे रहे, दे दे होती। घरे उनका पतो रहा, चिल्लात तो रहे इतना देर से, क्यों बोलत रही ही? जल्दी जाके निकाल, दूसर पहन के भाग। जात ही। बढ़िया। हाँ, मुँह जात है। हाँ। घर आ जा, ये पहन ना, साले बेइज्जती करेगा, का हुआ? अच्छा, जात ही। वो मुँह निकला जी, ढंग से पहन के आवा, हम ही खड़ा है, लिया चली। ठीक है। हाँ, जल्दी जा। जय जय राम भैया रे, जय जय राम सबका, जय राम। क्यों बोलते ना यार भैकरा? पहले कुर्सी पे तो बैठ बे। ठीक है। यार भाई, ई लंथई ना नीक लागत यार। एमू है कुर्सी। कुर्सिया हटा ले यार, हम हटा ना रे, एमू बाबा। मारा ता इज्जत के फालूदा कइ देता। का भाई, ई बतावा। जय राम भैया। आंधर है काई? नाही, वह तनिक कला करत है ना, एमू हाँ। अच्छा। कला करत है? जय राम भैया, जय राम। कॉमेडियन है थोड़ा ना ई। अरे यार, देख ले भाई, जौन हो सही सही बताए दे, फंसावे वाला काम ना होए चाहिए, बता देते हैं। अरे यार भाई, फंसावत कहाँ यार, तोहरे सामने तो है यार, हमारे पास देख ले। भैकरा, हमका लागत खुल गया यार, का? का हो? यार, फाटे के बात छोड़ा यार, ये उल्टा पहन ले आप, कुछ तो यार दाल में काला है। अरे वो फैशन चलता है भैया, आजकल के फैशन आते ही ना। अरे तो यार, इस तरह फैशन लड़की बर्दाश्त ना करे, जानता है कि नहीं? असल में रहत रहन पहले दिल्ली में, हाँ। वही फैशन आई। अरे हुआँ देखा जौन आटे सब कहत हैं फटा पुरान सब चलत रहत बढ़िया एकदम मस्त। देखते ना जौन पैंटो फाट जात है तो कहीं ये फाड़ देती थी, डिजाइन बन जात है। अच्छा, लेकिन यार तो वहीं फाट है। हाँ, ये वहीं फाट हुआ जौन गिर गए हैं यार। तो कैसे गिर गए? अरे अटक गए वहीं। चप्पलवा में गोड़वा में पसीना भरन, सरक गा कुर्सी पे बैठत रहे ना। अच्छा। और लड़के नंबर एक है हमारे, देखता है शरीर और एकदम फिटनेस। हाँ, लड़किया तो सही है, लेकिन पढ़ाई उढ़ाई करे है? पढ़ाई के हैं? हाँ, पढ़ाई के, एमबीए ग्रेजुएट है। बीए ग्रेजुएट है? हाँ, हाँ। ये बताओ, कै पंचे अंगा? आए? हाँ। ए, भैया बताए दे तू तो। अरे यार, पूछत तोसी भैया, काहे बताए दे? अरे यार, बड़ा भाई है, तो हम बताओ सकित ना, जौन पूछत है। काहे तोसी बियाह करे क्या, जौन तू बताओगे? अरे यार, मालिक थमाई नहीं घरा का है। अरे मालिक है यार, पढ़ाई वो करे, यहाँ तू करे यार ग्रेजुएट। अरे यार भैया, ये अंगा कपड़ा लत्ता ना पढ़े बा, सीधा English medium, English to English बात कर। अरे हाँ, वो हम जानता है, जब हिंदी अउबे न करे तो इंग्लिश का मतलब है यार? नहीं भैया, नहीं, इंग्लिश में चाहे जौन पूछा सब बता ले, अंग्रेजी आवत हमका। हाँ। हाँ, एकदम। एबीसीडी में का अक्षर? एबीसीडी में ए बी, चार अक्षर भैया, चार अक्षर। देख लो। एबीसीडी चार अक्षर तो भा। भैया गलत ना बोली, हम पढ़े ही एकदम। ए से जेड तक पूछा ना तो बताए ना यार। अरे ए से जेड तक नहीं यार, एबीसीडी में का अक्षर? बताए भैया चार ठे। अरे यार भैया, जब स्कूल में पढ़त रहे ना, हम उस क्लास के मुखिया रहत रहे। अच्छा, तो सब बात छोड़ा, पहले बताओ खेत कितना है तोरे? खेत है, मान ला जहाँ तक देखत है ना, सब अपने आई। अरे यार, ये कैसे बतावता है? इतना कैसे तोरे हो गया? इतना होत यार मड़ही रहत। अरे यार, घर ना बनवाओ, दही जान के रस्तवा ना, ना तो ढंग से हमरे के यहाँ। अच्छा। वही खेतवा में बनवाओ, इन्हें बियाह के बाद बनवा देब तुरंत है। तो यार देखा भाई, लड़की जौन है यार, वो छप्पर है, घरे में ना रही है। अच्छा भैया, लड़किया का करत है? लड़किया? कुछ ना, जैसे गर्मी में ये बेना सिकौला, ये सब बीनत। मतलब पढ़े नहीं इनका? पढ़े बहुत यार, तब बीन लेत यार। अच्छा, अरे ये बताओ भैया, सिलाई उलाई सीखे हैं? काहे के भैया? तो ई जौन फट गया है, एक बार बस सिया लेब ना। अरे तो यार, काहे के बाद उनसे सिया गया? अरे यार, अब बढ़िया सियत होए, का पता तब। हाँ, करे है। हाँ, तब ठीक है। और उ मेकअप वेकअप कर लेती? काहे का? तोका मेकअप करावे क्या है यार? नाही, मतलब जैसे हमरे मैडम यहाँ उनका कह देंगे यार। हाँ, मेकअप वेकअप सब कर लेत है। अरे यार, सब बात छोड़ा भैकरा यार, सब ठीक ठाक हो गया है। पंडित का बुला के दिन बार रख दे यार, हो जाए बियाह हमारे। अबे कैसे सिद्ध हो गया यार? भैकरा। हाँ। ले चला हमका घर छोड़ ये उतना ना। अरे देख ले, देखा तहाँ बैठा रहता अंदर और। का हो? हाँ। ये अकेल न जा पाई है? नहीं, चला दी, लेकिन जौन पैजमो फाटा है ना। ये बिना जाई छोड़ गई। ओ, पैजामा से चल। इसी काम। चल तो छोड़ के बतलाई। बैठे रहा, आवत है। हमका दाल में कुछ काला लागत है, ई हमरे समझ के बाहर है। का यार भाई, तोका तो गाँव में नवा मनई देखत है। हाँ भैया, हम नए ही। का करे आए भैया? कुछ ना यार, है ये जौन घर दिखाता है ना, हाँ। ये घर आ रहे यार, लड़किया देखे। लड़किया देखे? हाँ। फंस गया। कहो, हम कैसे फंस गए? अरे यार, उ लड़किया आन्हर है। आन्हर है? और का? तब तो यार, हियाँ कुर्सी बैठे ला गिर परा, तो कहा तहाँ चप्पल स्लिप कर गया, तो गिर गया यार। भले करे यार, तू टाइम पे आइके बताए दे यार। अरे, तोका समझे के चाही। का समझी यार, समझत है, लेकिन ओकर भाईवा मार पॉलिसी मारत है। अरे, वो बड़ी बड़ी फेंकत हैं। आज सवेरवा रस्तों में जात रहन है, वो जाके घुरुआ पे हमरे गिर गया। कहो। और का? अच्छा, ये बताओ, खेत ओत है ओकरे? कुछ ना बा। यार, उ तो कहत रहनी, जौन जमीन देखत हा, सब अपना ही आ। एमे से एक्को ना बा उनका। कहो। और का? बहुत सही समय पर आँख खोल दिया यार हमारे। चलते ही भैया, आवत हमको लगता है। चला, चला। और भैया, का जानता बाबू? हूँ। हाँ। लेन देन कुछ नहीं बा तो चल जे। अरे लेन देन का मारा गोली यार, लड़किया तो है अंधा है, बियाह ना करब हम। अंधा है? हाँ। के कहत है यार? अरे बस हमका पता लाग गए बस। अरे यार, का तू अंधा है, सामान वो देखे आबे? हाँ, सामान वो देखे, गिर गिर पड़त रहन, हमका पॉलिसी मार के बतावत रहा। गिर ना पड़ता ले, तनिक तू तार मूड गरम है, ठंडो पियत बताई। अरे नहीं यार, हमका ठंडा ठंडी ना चाहिए, हमका घूस देता है तू। अरे यार भैया, पी ले अरे यार। नहीं यार, अरे यार, अरे ए भैया, ए, यार, सिया जी। दोनों तरह की देखुआरो आएन यार, हम ओका पता नहीं कैसे पता लाग गया अंधा है। हमारे पी ली ठंडो भाई।